कुछ आराम बा ओका कुछ? हाँ, दुआरा। तबो दवइया होइ दा ओका। अरे यार, तू कराइ ले, लेकिन शांत रहा। हमार बतिया सुना। बतावा। मुँह ना बावे के, सुई लगावत कि बस हम कुछ ना जानी। चलो ठीक है, मुँह ना बाए, हम ओका मुँह ना बाँध देब बस। मुँह ना बाँध देबे, मर जेत के दे पैसवा। इतनी बढ़िया रोड कतहूँ और दुनिया में न मिले, जो इस तरह यह गाँव में बाटे। दुई रस्ता है, अब केम्हुन जाई हम। ए भइया, ए! तैं सियाँ उगते हो? हाँ भइया, बताओ का बा? काते भइया? हाँ। ओ, ए गाँव में यार केउ राम अहियार अहा का? राम अहियार, राम अहियार भइया, केउ नाव ना, राम अंजोर भले अहा। हाँ तो भइया, उन्हीं राम अंजोरे होइहैं यार। ये भी एक रात में फोन करे रहे ना, तुमका राम अहियार जनान होई। राम अंजोर? हाँ। यार नहीं, काका ही हम। काका है? और का? लिया चलते भइया यार। आवा चला। उनके घर में केउ भैंस वैंस बीमार कौनो का? हाँ, की है बीमार। तो उन्हीं के यार डॉक्टर है, मतलब भैंस गोरू के डॉक्टर है। चला, आओ, चली, चला। हाँ, चला लिया के। सुना? हाँ। अरे डॉक्टर, आराम से चला। अरे यार, हियाँ यार साफ ना करा सकता है का? पानी भरा, आराम चला ना, देख के चला ना। देख के चली, मारा सब बेकार कराए द्या। अब चला धो लेंगे ओका। कहाँ बाटे ता सरीवा? या बाग बगलिया है। कहाँ जाता है अब भैंसिया तो? हाँ, अब आवा चला। का भा आए हो? आए? कुछ ना भाई, पगलाइ गया है, वैसन का रह लिया है अब। अरे यार, मजाक ना कर, बतावा। का हो कक्का? हाँ भइया। बाहर निकलत बताई। का बतावा? का आई और का वा एक एक है? अरे डॉक्टर हैं भइया। कवन जरूरत इनके पड़ गए यार? अरे यार, बीमारी है, गोबर ज्यादा देती है भैंसिया। भैंसिया बीमार गया है। और का? और गोबर ज्यादा देती है। और का? मतलब तोहरे दू जने के देखा देखी नाहीं गया है। हमार मेहरारू ऊपर ही पाथत है, चार टाइम के खाना बनत है ओसी, और तू जौन आटे डॉक्टर बुलाए के लाया, गोबर बंद कर दे। एक मतलब दवाई ना होए ओके? दवाई ना होए यार, दिन रात एक के खवावत है, गोबर न दे तो और का दे? अरे भइया, करे तो दवाइया यार, कौन दिक्कतिया है, हम कहत ही। ए डॉक्टर साहब, आराम से खड़ा रहा, बता देत ही। तमीज ही ना आया कौनो बोले के यार। अरे यार, कितना तमीज बात करता है तू। डॉक्टर से इस तरह बात कीन जात है यार? ऐसन बात कीन जात है, कौनो हुआ तू लाइसेंस धारी डॉक्टर ना वह। अरे चुप रहा यार, मजे मजे बात करे ना। काहे मजे मजे करी? काहे मजे मजे करी? अरे चुप्पे से करा। अरे चुप्पे कौनो हुआ, वो मेहरारू वाली बात ना वा भुसुक ले होई गए। इनका लाग दादा माइक और साउंड वही चलना है खूब। अब सुना। सेट कराए दे। अब कोर काटा जाबे तो उठावे ना जाब, बता देते साहब। अरे धमकी जिन द्या, मेहरारू हमार उसन पहलवान यहाँ उठा के ढाई ले मूड़े, समझे कि नाहीं? कवन भनकी देता ही हम? का? कवन भनकी देता ही? भनकी ना कहते, धमकी। तनी काने में तेल डाल, ठीक है कि नाहीं? धमकी कहता, चला ठीक है। तू डॉक्टर चला दवाई करा बताई। ए डॉक्टर, आगे बढ़बा ना, गोड़ हाथ तोड़ देब तोहरो। डॉक्टर तू बढ़ा, हम देख लेब तोहका, तू बढ़ा। का देख लेबे तू? पहले से आँखी के जौन आटा इलाज करा लेता, चश्मा लगाया, देख लेबे, अबे बात करता है। काका संभार, हम ना संभार पाओ। क्या बात बताई? का हो भाई, का करी बताओ? आराम से। का? टेंशन जिन ले कौनो। हम का करी, एक बताओ भइया यार। अरे यार, शांत रहा। ई बतावा, हाँ, बोला। भैंसी के भा का है? भइया, 20 दाँव बताए तो गोबर ज्यादा देती है। गोबर यार, खवावत है तब देती है। बुखार उखार बहुत, दवाई करो तो कौनो बात ना रही। अच्छा, चलो ठीक है, डॉक्टर साहब, उहे दवाई करा तू, चला। चल आवा। ए डॉक्टर साहब। आय? दवाई तो ढंग से करे, आ सुई लगाया तो भैंस हमार मुँह बावे के ना चाही, नहीं जान ला ठीक ना होए, बता देत ही। अरे यार, उ तो होबे करे यार। ना तो मुँह बाए तो फिर जान ला, फिर ठीक ना होए, हम बता देते पहले। हम तो कहते भैंसी के बंटवारा कर ले जा दोनों जने। हाँ, अरे यार भैया, भैंसिया के लगा तक जात देबे कम से कम। आधा आधा एक जने ले ले, आधा एक जने फिर ले ले। बात सुना। हाँ, बोला। भैंस बटे, अब तुरंत बटे। कैसे बटे? कैसे बटे का? भैंसी के बाँट पाए है यार, तू बात करता। हम बाँटब, हम। बाँटा। आगे के मुँह तोहार होइए, पीछे के सब हमार होइए। हमार होइए, हमार दू जने का। हाँ। हाँ, मतलब हम लंट ही ना, चली हम खवाई रात दिन, पीछे दूध दूहि ल तू से। इहे तो कहा था, हम इन खवाई थे। रहा दे ना, गोबरो तो नहीं पाइए। ना, नाहीं, इस तरह बंटवारा ना होए। पीछे का जौन आटे हमका चाहिए, आगे तू लइ जा। ई तो भाई जबरदस्ती बोलता है फिर। का जबरदस्ती बोलता है? यार भैया, हम इस तरह बंटवारा कहतो ना रहे। हम बतावा, बोला यार, चेक कहाँ करब हम, बतावा? आय? एक बात बता दी। हाँ। चेक उक करे जरूरत ना है ना। काहे का? वैसन का। अरे यार भैया, हम आए, का बात इतना आई, पैदल आई, बतावा, हमका कुछ खर्चा पानी चाहिए। पैदल आया है, यानी काका बुलाए है, इन्हें खर्चा पानी ले। को? अरे दवाइयत करे दे। जा यार, तू दवाई करावा, दवाई, दवाई रटे यार, कुछ भा ना ना तबो का नाटक करे यार। कुछ भा ना है ना? का भा, एकदम खड़ी आए और कैसे रहे? खड़ी है ना, बैठी है। अच्छा, उठ गया भाई, उठे। तोका देखात ना है। कुछ आराम बा ओका कुछ? हाँ, दुआरा। तबो दवैया होइ दे ओका। अरे यार, तू कराए ले, लेकिन शांत रहा। हमार बतिया सुना। बतावा। मुँह ना बावे क्या सुई लगावत की बस हम कुछ ना जाने। चलो ठीक है, मुँह ना बावे हम, ओका मुँह ना बांध दे बस। मुँह ना बांध देबे, मर ये के दे पैसवा। दवैया करत कई भैया। भैया। हाँ। हम का करे, ये बतावत जा बस भाई। डॉक्टर हो? हाँ। जब मर जाए, भैंसी के पैसे इनका दे दे, चला इलाज। के? हम के था, हम यही गारंटी ना ली था हम। नहीं, गारंटी लेके पड़े। हाँ, और का भाई इलाज करता है ना, अगर सही हो जाए तो पैसो तो ही लेबे कि नहीं? हम पैसा ले सही हो जाए, लेकिन एक कोनो भी डॉक्टर इस तरह ना करते, समझे? गारंटी ले मरे जिए क्या? अरे यार, लेत हन यार, हमरे काका काका रहन, लेत रहन गारंटी। तो जाओ नहीं से, ए भाई, जाओ नहीं, का होगा थी, चेक करवावा। अरे यार, ये आसमान में यहाँ यार। हाँ, तो जाए, वही से बोला के लेके आवे। रुकबे डॉक्टर, तू तो भैया ऊपर चला गया। हाँ। अब ओका हम ना जानी भैया, हमारे दे दे, हम करा दे। तू सब तनी एक अंदर चला, चला बस तू। का करे चली, मार खाए भी नहीं चली? मार तो खाना, पैसा मिले तो का हम देवाऊ। ए, काका, आधा ही। ज्यादा बोला ना, ना मेहरारू बोला देबे अपने, मोची के एक्को बार रहे ना जाए, बता देते ही बहिन। अरे सब गाँव में मौसी के बारो हमरे। औ का? तो आधा देख पड़े अपने मौसी के। ई कहाँ के बात जाता? हैं? ई कौन बात जाता? आधा हिस्सा बा हम हमार भैंसिया में। तो तोरा मठिया में थोड़ी हिस्सा बा हमार। बताओ तो हम मौसी के बारे न रहिए। जा, आपन काम करावा, लेकिन हमार उतना शर्त याद रखा डॉक्टर, ना ठीक ना हो, तोहरन ऊपर जाए सब, जा। हाँ, चलो ठीक है। जा करा ले। दवाई होए। बतावल अब का करी हम? आवा देखा। धमकी दे हम मारे खातिर, बता, बता। हम तो भैया हम ना चेक करब, ऊपर से गिर पड़े, बता, बता। तो का करबे, दवाई ना होए अब? ना होए, हम जात ही। चलो फिर आओ चली। हमार पैसा दे दे, चला। चलो ठीक है, छोड़ा देते तो कहूँगा तब। ला दे भैया पैसो, हम जाई। भैया यार, भैंसे के दवाइयो तो ना आवे, कौन पैसा दे तो का हम? जौन बोलाए रहा भैया, इतनी दूरी पैदल चल के आए यार। अरे यार भैया, हमारा भतीजवा बोलवाए रहा है। अरे यार, तो उन्हीं घरे के तो आया तू, घरन के है ना? भैया, पैसा ना दे पाओ भाई हम। अरे यार भैया, ई कौन यार दादागिरी है, पैसे ना देबे यार, बताओ ता। हमारे घरे वाले यहाँ यार। ओ भैया, हम दादागिरी करता ही। ई बताओ, भैंसी के दवा नहीं बे, हम दादागिरी करता ही। और का, अब देता कि ना सीधे साधे हम कहता ही। हम ना दे पैसा। काहे ना देबे? ना दे, एको रुपये ना देबे। अबहीं होई जे, अबहीं मरबो करब, इहो जान ल्या। का कहा? मरबे अब है तू हमका? हाँ, मारब। अरे गाँव में खड़ा, कतौ लंघन ना खड़ा है तू। बता, बता तू। एक फोन करब है ना, खटखटा लौंडे, इहे तोका पीट के बहा देइहे। हो तू लौंडे बोलउबे? और का? रहा। हाँ, जा। काम फिर पड़े। बताओ तोका सब जने का। अरे तो तू ही नहीं यहाँ। रहा। भलाई के जमाना ना रह गया है, मेहनतानों को पैसे ना मिलता है आजकल। साहब, डॉक्टर साहब, चल के मैं मेहरारू देख लेता, बहुत तकलीफ में बा यार। अरे भैया, हम भैंसी गोरू डॉक्टर ही, मेहरारू के नहीं, समझे कि नहीं? भैंसी गोरू के? हाँ, के बताइस तोका? सुने हैं गाँव में डॉक्टर हैं, हमके ज्ञान में मनइन कौन? अरे भाई, भैंसी गोरू के डॉक्टर आए ही, वो डॉक्टर अब हम छोड़ देबे आज से। ई का है का? अरे यार, तू तो बताई कि कैसे बात है यार, मेहरारू वाला डॉक्टर के? अरे यार भैया, मतलब कि जो इस तरह रहा तो मेहरारू, का कहती, इंसान का कहती डॉक्टर ही है। हाँ, वो भैंसी वाले के हम देखे बाटे से गोल गोल लहरात ही, गाड़ी के बगली लगाए रहत ही। अरे भैया, हम गड़िया ना लेके आए आज। अच्छा। हाँ, हम ये जौन जौन जरूरी रहन, उहे लेके आए रहे। वो भैया चेको नाहीं करे हैं, झगड़ा होइ गए, जानते हैं? एमा का रखे है, सिरिंजिया का? हाँ। इतनी नान के वाला का? हाँ, वो इतनी नान आवे लाग, समझे? चलो, ठीक है। पैसे वैसे कुछ मिलबे ना है भाई, अब आज के बाद छोड़ देते ही, हम कुछ न करब आज से। अरे, हम कहे मेहरुआ के हमरे देख लेते, दे ना भैया, जा अब हम, बस दिमाग ना खराब करत जा।